दीजिए थोड़ा, ये छोटे कद के हैं, थोड़ा आप हाथ दीजिए। हाँ, हाथ दीजिए थोड़ा। वाला बड़ा ज्ञान बनावा। हाँ, ठीक है। अब भाभी जी हाथ दीजिए। ये भी हमारा धर लीजिए। हाँ। माई को एक उधर। हाँ, भाभी जी दीजिए, दीजिए, दीजिए। अरे, भाभी जी, आप। तो हेलो दोस्तों, आप सब बने रहिए हमारे यूट्यूब चैनल पे, प्रदीप निषाद पीके और हम रुको, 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 यही पूछ। हमें लागत यही घर है ना? ए भाभी जी, ई कहत रहे, सचिन के घर हो का ई? हाँ। वो एक लड़की भगाए के लिए आए हैं, कुछ ओकरे बारे में जानत हो ना तू? हाँ, देखे त 2-3 दिन भर बिया हुआ कह के आए हैं। अच्छा, एकर मतलब यही घर है। हाँ। कहाँ गए वो सब हैं घर में? ओहरे गोर घास छोले गई हैं। घास छोले गए? हाँ। ई त गजबे यार, अबहीं आए घासो छोले लागिन का? कौनी ओरी गए भाभी जी? ओहरे, ओहरे गई ना घास छोले। ओहर गए ना, गड़िया ओहरिया चला जाए? हाँ, चली जाइए। तो काम करा, ओहरे चला। कि जाने इंडियन कल्चर सिखावत होई। हाँ, चला, चला यार, तब तक यार बन जाए अपन। अरे, गड़िया ले चला यार, वैसे चलबा। यही रात कहाँ मेरे डाल ले चलबा? चला, अच्छा, ज्यादा दूर तो ना गई है ना? नहीं, अगवा हो, खेत ओहरे गलन जा। चला, चला, तब ओहरे चला। चाबी ले लाओ, चला। चला। यही लागत है का? ए, तोहरे नाम सचिन हो का? का बात हो भैया? जैसे कि का कहिया था, तू ही पाकिस्तान से लड़की लिया है ना? बोलो, बाद में बताई, बताओ तुम। जैसे थोड़ा हम सब न्यूज वाला है जाना, तो थोड़ा सा न्यूज बनावे चाहत रहे, का कही जात है कि ये नहीं है का? हाँ, वो है। घास छुलावे लिया जी है का यार? ऐसा ना ना भैया, भैंसिया है, देखा भैंसिया वहाँ दिखाओ। हाँ। वो भैंसिया हो ना, कोयर पानी खाए, वो चरौतो बाटी हमने। मतलब पूरा इनका इंडिया वाला कल्चर पूरा सिखाई दे है का? इनके कुल आओ, टोटल काम आवत है। अरे यार, इन्हें देखे से लगता ही ना हो कि ये पाकिस्तान से आई है। जौन एक दाई देख लेस ना, वो आ जात है। अरे यार, ये तो अवधी बोलत है हमने के भाषा। ई तब और का? पूरी बात सिखाई दे है। अच्छा, एक बात है, तनी थोड़ा सा ना, अमित भाई देखा, थोड़ा सा हम न्यूज वाले हैं, थोड़ा सा अमित ना नाम। हाँ, सचिन, सचिन, सचिन भाई, थोड़ा सा हम न्यूज वाला है, न्यूज बनावे आए है, थोड़ा सा जौन पूछी हम यह कुल तनी इनके बारे में कुल यह कुल बताई है, थोड़ा सा न्यूज वाला है हम ना। तू मीडिया वाले हैं? हाँ, मीडिया वाले, थोड़ा बताई है, ठीक ना? ए कैमरा मैन, ओए का बैठा है यार? रिकॉर्डिंग करते हैं। अरे यार, जब बोला तब रिकॉर्डिंग, ई कुल जिन डाल दे, देखा ये बीच कहीं की। हम कहीं रिकॉर्डिंग करे। अरे यार, तू गधा ही है का? ओके, वहीं डिलीट करा, वहीं जब पूछे लगा तब। ठीक ना? और यहाँ बैठा। अब वहीं थोड़ा सा हम ओहर से शुरुआत करी, तब तोहरे कैमरा लगाई, थोड़ा सा हम दूर से आई तब, हाँ। ताकि जनता के ना पता चले कि हम आवत है ना। ठीक। तो तू तैयार रह, जौन पूछी थोड़ा सा सवाल जवाब दे, है ना? ठीक। चला, चला, कैमरा वहाँ लगाओ, चला, चला, चला। ठीक ना? बढ़िया से ना, अब ही चालू करब, एक नंबर, ताकि एकदम सार 1 मिलियन पारे हुई जाए ना। हाँ। एकदम न्यूज जैसन बनाई जाए, ऐसन न्यूज अबहीं केहू डाले ना हो, ठीक ना? हाँ। तो हेलो दोस्तों, जैसा कि आप सब देख रहे हैं, प्रदीप निषाद पीके यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत है। इस न्यूज में आप सबको ऐसा हम कारनामा दिखाने जा रहे हैं जो आठवां अजूबा से बढ़ के भी है। आठवां अजूबा के, सातवां अजूबा रहा ना रे? सातवां अजूबा छोड़िए, आठवां अजूबा का दिखाने जा रहे हैं, जो कि कद से भी अपने वो जैसा है कि आप सब मान ही नहीं सकते, जान ही नहीं सकते, देख सकते हैं सिर्फ हमारे यूट्यूब चैनल पे। तो आप सब बने रहिए। अब कट कर, कट कर। सही आई हो? ई रिकॉर्डिंग करे के साहब? हाँ? ई रिकॉर्डिंग करे के? हाँ, हाँ। ना करे ये। तू तो कहा भाई। वहाँ जहाँ ना रिकॉर्डिंग करे के रहा, वहाँ करे है, यहाँ करे के रहत ना। इतना बढ़िया इंट्रोडक्शन दे है, अब फिर से मूड बने वैसे। उहाँ कहा कि ना रिकॉर्डिंग करे को, यहाँ कहा रिकॉर्डिंग करे को। हला अपन पकड़ा कैमरा, हम जात हई। अरे भैया, नहीं, नहीं, ई जान ले, एकदम ट्रेंडिंग न्यूज हो गई, एक कवर करब जरूरी हो। चल, तो चल। फिर से बोला ना। हाँ, हाँ, चल। बरोबर हमार सही है ना, एक नंबर? चल। अब की तड़कता भड़कता एकदम कहा थे, रिकॉर्डिंग एकदम बढ़िया से हो जाए ना। हाँ, रोल कैमरा एक्शन। तो हेलो दोस्तों, आप सब बने रहिए हमारे यूट्यूब चैनल पे, प्रदीप निषाद पीके और हम गिर जाएंगे लेकिन कवर करते रहेंगे न्यूज के। अरे सारे, अब रिकॉर्डिंग करते का रे? सारे पहले हमार निकाल जूता उता, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर कैमरवा। अब निकलवाओ पहले सारे, पगला ये का करे? ये पहले बताओ यार, सुन पहले, पिछुआ देखत ना रहे हम, ये पानी हो गए, बतावे नहीं। अरे यार, लन ठोन ठे का? अब हाँ, अगर हम बोले तो कैमरा में सुनाई जात हमारा वजह ना, तो पकड़ाई जात ना, रिपोर्टिंग होत ना बढ़िया, चाहे अच्छे से 1 मिलियन तक जाए चाहे ना। 1 मिलियन जाए चाहे वन आदमियों ना देखी अभी जवन हाल करे है। करे अब ऐसे रिपोर्ट हम करब। बहरे निकले, बहरे निकले, बहरे निकले। बहरे कर, करे माइकियो हमार खराब होई गई साला। हे भाई, और ई साला बैगो खराब होइ गए। दे तेरी की। फिर से वहाँ रिपोर्टिंग करे, वहीं पकड़, वहीं पकड़। हाँ, निकला, निकला साहब, हाँ, चला, चला बैठ। खींच, खींच, हमें खींच। हाँ। ठेल, अरे, ऐसा जिन ठेल, पागल कतौ के। तो है काम आज तो निकाल दे। सारे तय के लियावे से अच्छा हुए, कौनो 200-400 और एक्स्ट्रा देवे, बढ़िया कैमरामैन के पकड़े होई। त आए कहे कि हम अच्छा हम करी थे, हैं? अब हमारी रिपोर्टिंग देखा का, बहुत तगड़ा, मतलब, इसका मैंने कैमरा करी थे। कैमरा करा थे, पागल का तो। एक नंबर। 1500 के जूता सरवा को रहा, कपड़ा इतना बढ़िया करे, अब कैसे न्यूज बनाई हम, आए? तोरे चक्कर में हो देखा, पानी पानी होइ गए, माटी माटी होइ गए। उन्हन तो सुनत ना है ना, उन्हन दूरे हैं। चल, लेकिन रुक, धोई वोई लेते, रुक जो 1 मिनट। चल, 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 कौनो बात ना है, उतना मैनेज हो जाए ना। लेकिन ये वाला रिकॉर्डिंग डाले जिन न्यूज पे। ये बगल करा, ये बगल करा। हाँ, यही बगल ना, हाँ, चल, यही बगल। एक काम कर, माटी ओटी ज्यादा ना लगा है ना? ना, हाँ। हाँ, चल, चल, चालू कर। इस तरह ना सब जन ही ना रिपोर्टर, एक नंबर खतरनाक रिपोर्टर हो, जगह जगह हाँ, एक काम कर, कैमरा चालू कर, बतावत है हम। हमरे पास बुद्धि हो बे, हम है ना, ये किथा भी ना। हाँ। एक्शन। जैसा कि आप सब दोस्तों देख रहे थे, बहुत ही ज्यादा गर्मी पड़ रही थी, इसके वजह से हमको नहाना पड़ा और नहाने के बाद हम आप सबको न्यूज और आठवां अजूबा ना, आठवां अजूबा को आप सबको दिखाने जा रहे हैं, तो कैमरा बने रहिए लगातार, हमारा कैमरामैन आप सबको दिखाएगा। तो चलिए कैमरामैन आप सबको लेके चलते हैं उनके पास, आइए, आइए आप सबको दिखाते हैं थोड़ा सा। नमस्कार भैया। नमस्ते, नमस्ते। तो कहाँ से पागल बोलावत यार? अरे भाभी जी, हम पागल नहीं हैं, लेकिन पहले बतावा, पैंट कुल्ला कर दे रहा का तू? नहीं भाई, वो थोड़ा सा ना गर्मी ज्यादा पड़ रही है, इसके वजह से हमको नहाना पड़ा। तो छोड़िए हमारी बात, आप बताइए, आपका पहले नाम बताइए, अपना नाम क्या है? हमारा नाम? हाँ। सचिन है। सचिन ना? हाँ। तो आपके बारे में हम बहुत ही कुछ सुने थे कि आप पाकिस्तान से लड़की भगा के लाए थे। सही बात, सही। सही बात है ना? सही बात, सही। तो वो कौन है, कहाँ पर है वो? बाटी जी बैठी है। यहीं पर है? हाँ। तो देखिए हमारे दर्शक लोग, जितने भी भाई देख रहे हैं, ये है सचिन भाई और इनका बीबी ये है, जो कि पाकिस्तान से चल के आई हुई है। और अब वो बताया था, मेहरारू है, मेहरारू है ना। हाँ, मतलब शादी कर लिए? हाँ, शादी कर। तो जैसा कि आप सब देख सकते हैं, शादी भी कर चुके हैं। और भाभी जी, आप कुछ बोलना चाहिए, आप यहाँ आने के बाद तुरंत पूरे कल्चर में बदल गई। और सवालिया हमें को बता दो, और से ज्यादा जिन पूछा हमें बता दो। अच्छा, आप बताइए, यहाँ आने के बाद तुरंत इनको ऐसे साड़ी पहना दिए, मांग में सिंदूर डलवा दिए, ये मतलब आने के बाद ये तुरंत स्वीकार कर ली क्या? तुरंत तैयार होके पहना दे रहे हम। अच्छा। साड़ी खरीदे थे पाँच छह ठे। तो जैसा कि आप सब दोस्तों देख रहे हैं कि इनको लाते ही, कैमरामैन सारे पिछवा और ई कट कइ दी, ई कट कइ दी ना, जौन गाड़ी ढेर में। तो कैमरा चालू कर, कैमरामैन हमारा पीछे है, चलाते हुए देखिए, मतलब कुछ गलत ना बोला था रे, सही ना? ये है, का नाम है इनका? इनका नाम? हाँ। सीमा बाटे। अच्छा, तो सीमा जी जो हैं, ये यहाँ आने के बाद पाकिस्तान से आई हुई हैं, लेकिन आप सब इनको देखते हुए ये जान लीजिए कि यहाँ का कल्चर ऐसे अपना दी हैं कि जैसे लग रहा है कि वहाँ का है ही नहीं। ये सारे कैमरामैन इनके पे लगा, इन्हें दिखाओ, जब इन्हें बताई तो इन्हें दिखाओ कर, पागल कतौ के। रुक सारे, तेरी रिपोर्टिंग करत है। हाँ। हमसे बड़ा आज तक कैमरामैन क्यों ना भरे? अच्छा, ये बताओ, हमका सिनेमैटिक ले देवे कि ना, अपने ढंग से एडिटिंग करे देवे कि नहीं? अच्छा, अच्छा, तही सारे कुल बताओ बे। अरे भैया, बड़का रिपोर्टर भैंस है। रिकॉर्डिंग तो ना करे, कुल कर दिया और ये ना। नहीं। कैसे तोर कैमरामैन तू ही करियावत है? अरे यार, ये पूरा अपना अवधी भाषा अरे बोलती है। यार, कुल यहाँ बात सिखाए दे यार। अच्छा, चलिए, चल, चालू कर, सही, समय सही ना। जवाब दे। सारे, ना, ना, सारे नहीं। ए, सही ए, से। देखा, ए, वो अंड बंड बोले। कोई बात नहीं। पहले पास अंड बंड बोले, क्षमा कर, हाँ, क्षमा करिए, भगा दे भाई। ए, कायदे से, अब कायदे से। तो अच्छा, ये बताइए, हाँ, अच्छा, ये बताइए, क्या नाम है आपका? हमारा नाम सचिन है। के बार बताई? अच्छा, एक ही बार बताइए। अच्छा, ये बताइए, कब से सिलसिला चल रहा था आप सबके बीच में? 4-5 दिन से रहा। 4-5 दिन से? 5 दिन से। 4-5 दिन से भले आए ना। अब मतलब और 2 साल से बात होता रही है। 4-5 साल। अच्छा, हम सुने थे कि आप इनसे पबजी पर बात करते थे और इनको हाँ, सही बात, सही बात है, सही बात है। हाँ, हाँ। सब पबजी खेलते जौन ना, इनके नाते हम पबजी बहुत देर ले खेली, 2-3 घंटा। तो जैसा कि आप सब दर्शकों देख रहे हैं कि ये पबजी खेलते, मतलब, पबजी खेलते हुए ये दोनों का संबंध मतलब प्यार में बदल गया और इसके बाद ये पाकिस्तान से छोड़ के ये से, क्या नाम है तुम्हारा? सचिन के पास आए हुए हैं और ये अब इनके पास ही रहेंगी। तो बताइए, आपको मतलब पुलिस उलिस से डर नहीं लगा कि यहाँ के सरकार से डर नहीं लगा इनको ले आते समय? काहे डराई? हाँ? काहे डराई? हाँ, काहे डराई मतलब? जब बियाह करे डराई बदे। हाँ, ये तो बात ठीक है। अब तो इनका मतलब पुलिस उलिस नहीं आए थे तब से? पुलिस उलिस एक जने आए रहे ना, बस पूछताछ चला गए। अच्छा, तो यहाँ प्रशासन भी आई थी, इनसे पूछताछ करके गई, लेकिन सुने थे कि इनके दो चार बच्चे भी हैं। चार पाँच ठे हैं। चार पाँच ठे? हाँ। जैसा कि आप सब देख सकते हैं, एकदम तड़कता भड़कता अभी अभी ब्रेकिंग न्यूज ये बताए कि इनके चार पांच बच्चे भी हैं, फिर भी ये विवाह करके इनको यहाँ लाए हुए हैं ना। सही बात है। हाँ, सही बात है। तो यहाँ पढ़ाई वढ़ाई कैसे कराएंगे? यहाँ? हाँ। कलम किताब से। अरे यार, कलम किताब से नहीं, मतलब नाम हम तो लिखाएगा यहाँ कैसे? हाँ, तो स्कूलों में लिखाया गया है। उनको ये सब भाषा आता है यहाँ का? कुल लड़के सिखाए थे जब ना आवत हुए। अच्छा, कुछ आपसे सवाल पूछना चाहेंगे। पहले रुक जाइए, हम इधर से आते हैं तब पूछते हैं। साला जहाँ जा रहे हैं वहीं पानी है। अच्छा, आप सब टेंशन मत लीजिए, हम, ये साले, ये कैमरामैन, थोड़ा सी कट कर दे, गिरे वाला कट कर दे, कट कर दे, कट कर दे। ए, कट नहीं करब ना रे। हाँ, चल, ठीक है। अच्छा भाई, थोड़ा सा सॉरी, उसके लिए गलती, थोड़ा सा फिसल जा रहे हैं। आप सब ये ऐसे जगह बैठे हैं, क्या बताएं, न्यूज कवर नहीं। ए, एक बार आ जाइए इधर, अच्छा, इधर आ जाइए, आप इधर आइए। इतना मेहरारू मांगी साड़ी पहनाए है, को गंदा हुई कावर के। कोई बात नहीं सर जी, एक बार थोड़ा सा इधर आ जाइए, खड़े होके आप सबका। ए! हाँ, सुन लो। कैमरा मैन, इधर आओ, तो पैसे दे, यार से कवर कर कैमरा, यार से। आप यहाँ आइए, ये थोड़ा सा सवाल पूछिए। आइए, बतावा। हाँ, आप इधर आइए, थोड़ा सा इधर आइए। ये कैमरा मैन, ये हर से चाहो, ये रुक जो, रुक, ये खड़ा हो, धीरे से खड़ा हो, गिरे जिन तई, हाँ, यहाँ से खड़ा हो, गिरे जिन तन का ना। इनमें बैग में पानी भरे हैं का तू को? नहीं, वो मैडम जी, थोड़ा सा गड़बड़ी हो गया था। अब सुनिए, जो थोड़ा सा, ये कैमरामैन रिकॉर्डिंग ना करते ना। हम तो चालू करे हैं ना। अच्छा, लेकिन एक कट कइ दे ना, अब सवाल जब पूछब तब कुल इकट्ठे रिकॉर्डिंग के लिए सिखा करेंगे। ऐसे कट कट करो, कुल डिलीट करी वीडियो का बता। तो थोड़ा सा आप इधर खड़े हो जाइए, थोड़ा सा दो सवाल पूछेंगे, उसके बाद चले जाएंगे। चालू करे कैमरामैन, चालू कर, कैमरा चालू कर, जल्दी चालू कर, आराम से। हाँ। तो दोस्तों देख सकते हैं, इनका हाइट ये है और इनका हाइट ये है। तो आप बताइए, सीमा जी इनके साथ है, आप कैसे आ गए? ये तो इतना छोटा है, आप इतनी लंबी हैं। जहाज से आए हैं। आने का मतलब नहीं, ये पूछ रहे हैं इनसे आप सदिया कैसे कर ली, इतना छोटे हैं आप, इतनी लंबी हैं। अरे तो थुआ खेलत थी, पबजी खेलत थी। पबजी खेलत खेलत वो तो बात ठीक है, लेकिन सदिया मतलब ये आपको पसंद है? हाँ। आपको कोई दिक्कत नहीं है? नहीं, तबे ना आए हैं। तो दोस्तों, जैसा कि आप सब देख सकते हैं, इनको कोई आपत्ति नहीं है इनसे और इनका हाइट से। तो आप सब देखिए, आपको जैसा बता रहे हैं कि आठवां अजूबा से कम नहीं है। तो इनका कद देखिए और इनका देखिए, कोई मेल कोई अथो नहीं। ए, शर्मन, अब ड्रोन कैमरा के जैसा चलाना ना, थोड़ा मेरे पीछे पीछे आना। चलो, तो आप सब देख सकते हैं, यही शख्स है जो आगे पीछे, आगे पीछे, आगे पीछे, यार, ये पिछवा कहाँ से आ गया है? थोड़ा सा से यहीं, एक बार इधर आ जाइए। थोड़ा सा हम आज का बताएं, ये अच्छा न्यूज कवर करने की वजह से आए हैं ये तो। हाँ, चलिए थोड़ा सा आगे पीछे। तो जैसा कि आप सब देख सकते हैं, मैडम जी इधर मुँह कर, ये कैमरामैन इधर से चलाओ कैमरा, इधर से, और इनका मुँह इधर करवा, अच्छा से लोकेशन ये वाला दिखे। ए भैया, ए, तुझसे बात कर, जाना, बात कर। भैया सचिन, थोड़ा 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट और। जैसा कि आप सब देख सकते हैं, कैमरा मैन ये चलाओ, आराम से इधर से चलाओ। हाँ, तो जैसा कि आप ए भैया, ए, बात कर तो। जैसा कि आप सब देख सकते हैं, इनका लंबाई और इनका लंबाई में कोई मैचिंग नहीं है, फिर भी ये इनके साथ चली आई है। और आप सबको जैसा कि बता दें, अब जैसा कि बता दें, आज साला हम न्यूजवा करते रहेंगे। साला ये पन्नियों के, ये कैमरा मैन, हाँ? एक एक कट कर यार। हाँ। आज मूड खराब हो करे, तई के सारे लिए कई मनौती ना है कारी। एक नंबर के सीन आवा तो सिनेमैटिक वाला। सिनेमैटिक। अच्छा चल बाहर। भाई थोड़ा सा आपको बता, ई सीन कट कर दे रे। काट दे। भाई लोग, थोड़ा सा हमको गर्मी ज्यादा आ रही थी, इसके लिए थोड़ा सा नहाना पड़ रहा है बीच बीच में ज्यादा। तो आप सब देख सकते हैं, यहाँ थोड़ा सा का है ना, चारों तरफ समुंदर का, मतलब हम कहाँ आए हैं हम? गाँव में। सचिन के गाँव में। अच्छा, तोहरे गाँव में? हाँ। हम सोची समुंदर के बीच में ई रिकॉर्डिंग ना करे है ना? ना। हाँ, ना रिकॉर्डिंग करे है ना? ना। एक ही दिन करे। ज्यादा जिन नहा ना, कुल दहिया खजुआइला, कहाँ से लड़का बहुत ज्यादा। हाँ, अरे यार। हाँ? एमे तो लड़के हमार हगा दे बहुत ज्यादा है। आपको कैसे पता कि यहाँ लड़के हगते हैं? हमारे लड़के, हमारे लड़के आ गए, हमारे लड़के आ गए हैं। अच्छा, अच्छा बताइए, वो पाकिस्तान से लड़के आए हुए हैं, फिर भी ये, मतलब खेत में ऐसे हगने चले जाते हैं? खुले में शौचालय करते हैं, खुले में। तो आप सब इतना जल्दी कैसे उनको ये सब कल्चर सिखा दिए? सीख जाते हैं, बच्चे हैं ना। सीख जाते हैं इतना जल्दी? हाँ। अरे कैमरामैन, थोड़ा बचाओ ना, कैमरामैन। अरे यार, मोबाइलिया उठा तू, मोबाइलिया हमारा एप्पल का है, 50,000 का साला, तू तो जितना तेरा पगार नहीं उतने का मोबाइलिया मेरा खराब कर देगा बे। तो ये रिपोर्टर है कि रे बवाली आदमी है यार, फिर इधर, फिर उधर, फिर इधर, फिर इधर, कबर ना के बहुत है, गिरे बचर, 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 बचर पहला नंबर। हमारे में गलती हो तो हमरा ऊपर चाप के गिर गया था यार। यार देखा, फिर देखा, फिर देखा, फिर देखा। हाँ बस। रिपोर्टर है नहीं। करा रिपोर्टिंग, करा रिपोर्टिंग। रिपोर्टर भैया, ई चालू काहे ना होत बाटे? रिकॉर्डिंग ये ना चालू होत बा। चालू कर, काहे ना होता? ना चालू होत बा। करे कैसन कभर खाली लिहे है? हमें का बताई, हाथे में यार उठाए ले हम। अरे, मोबाइल है, मोबाइल है, ये एप्पल का मोबाइल, हम रिपोर्टिंग करे बिना इतना बढ़िया से लिया रहे। ए, सचिन भाई, इधर आइए, थोड़ा सा इधर आइए। थोड़ा सा बता, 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 बता। भैया, थोड़ा सा ना हमार मोबाइल ये गिर गया, तनी खोजवाई देता तनी। नमस्ते भैया, हम आए भाई। ए भैया, अच्छा रुका रहा, हे, हे, ए, रिपोर्टर भैया। हमने ही है। ए, रिपोर्टर भैया। ठीक, रुका रहा, रुका रहा। ए, पकड़ा अपन कवर, हे, पकड़ा अपन मोबाइल, हमसे तो सीना 100 रुपये में तुमसे रिपोर्टिंग करवाओ भैया। ए भैया, हे, रुक जा, रुक जा। हे, रुक रे, रुक सारे। आवाज सारा, आवाज तो भाई काट के फेंक दे सारा। मोबाइल ये कहाँ फेंके सरवानी? कहाँ फेंके रे मोबाइलिया? वही, हाँ, वही गिरी, वही, वही, हाँ। और आगे, और आगे। कवर मिली। मोबाइल आगे, मोबाइल आगे, मोबाइल और आगे, वहाँ जाओ, वहीं। अरे साला, मोबाइल यहाँ मिला जना, लेकिन पानी चला गया, मैं का होए, रिपोर्ट कैसे होए? ए भैया, तनी खींचा था, ए मोबाइल ये तई पकड़ा, एक मिनट, तई फिर खींचे भाभी जी, तनी खींचे। ए, बहुत सही। भले, भले। थोड़ा सा आपका दम नहीं है, पाकिस्तान से आ गई है, एक आदमी नहीं खींच सकती है। अब आप पकड़ो, हाँ? आप खींचते हैं। ए भैया, खींचो, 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 खींचो। अरे यार, सही से खींचा, हमार जूता फंसा, उ सरवा भाग नहीं, तू खींच के नहीं। भाभी जी, थोड़ा ये छोटे कद के हैं, थोड़ा आप हाथ दीजिए। हाँ, हाथ दीजिए थोड़ा। वाला बड़ा ख्याल बड़ा हुआ। हाँ, ठीक है। अब भाभी जी, हाथ दीजिए। ये भी हमारा धर लीजिए। हाँ। माइक कोई उधर। हाँ, भाभी जी, दीजिए। दीजिए, दीजिए। अरे, भाभी जी, आप, अरे, भाभी जी। अरे, भाभी जी। सॉरी, भाभी जी। गलती हो गई। ए, भाभी जी, माफ कर दीजिए। सॉरी, भाभी जी। ऐसा गलती नहीं होगा, भाभी जी। ए, भैया, माफ कर दीजिए। सॉरी, भैया। अरे, भाभी जी, भाभी जी, छोड़ दीजिए, भाभी, माफ कर दीजिए। भाभी जी, माफ कर दीजिए, भाभी जी, माफ कर दीजिए। ए, भाभी जी, कुछ नहीं। ए, साला रिपोर्टर कहाँ गए रे? तो आपका कपड़ा खराब हो गया यार। तो ना पकड़े कि यार? कैसे पकड़े को ओकर तो हाथ दिखा दो। चलो। तू एकदम सही पकड़े है ओकर अपना। मोबाइल ले मैं यही रह गए। बकचोद, तू सही पूरा पागल है।